भैया, आज है धनतेरस। अब भैया, धनतेरस के दिन घरे वाले काम लगाए देहे हैं, जाए के जितनी बजड़ी के बोझ है उठाए के लाए के वहीं बागी में गाँज दे। तू वहाँ पागल। हाँ। धनतेरस आटे। हाँ। हमसे आई धन बटोरे, देखत है धन ही आटे ई सब। का धन आटे, लटके धन कहा थे यार? अरे यार, तो और बताओ यार भाई। देखत है भाई, जो बोझ बांधे यहाँ, ई सब तो आज हमका लागत बा गर्दन तो एक तो वैसे गर्दन खतरनाक भा है, आज औते खतरनाक होइ गया है। तो भैया देख ले, धनतेरस दिन मनई आपन चूल्हा, चौका, चिमटा, चम्मच, कलछुल, बर्तन, कटोरी, लोहा, टीना, प्लास्टिक, ई सब खरीदत हैं भैया। और हमरे घरे वाले कहन जा लटका धोवा, या देखा जा भैया, हमरे बचाई मूड़े पे लाद के लग जात हैं। जा बचाई, वैसे तो गाँड़ भारी है, और भारी होइ जाए। देखा भैया, धनतेरस वनतेरस हमरे सब के लिए कुछ नहीं। घरे वाले कहन जा गाँड़ मेरावा, चाहे जौन करा, लटका धोइ जाए, चाहे जहाँ जाए। तो ठीक है भैया, लटका धोवत ही, लेकिन आज धनतेरस है भाई, कुछ लेब ओब ना। ये लटका ले जाए के बाबू के मूड़े धई देबे कि बाबू ले। ये कह रहे हैं ना, धनतेरस दिन ये ले, और कुछ लेत ओत ना है। हाँ भैया।